ओए, या लंगिया आओ तो, या लंगिया आओ। आज अपने आँखी से देख ली। अरे दादा, बप्पा गइन बजारे, अउते में का डरात हो? आओ, आओ, आओ। तो बहुत डरात हो। अरे तो का करी, डर के मारा जौन है ना, जियरा धुकुर पुकुर होए लागत है। तोहार खूब जियरा डरात है। चश्मा लेने देखो कैसा लागित है। ठीक लागत है। अच्छा लागित है। हे बाबू, तोसे एक ठो बात कही? का? लागत है ना कि बप्पा हमरे दोनों जने के बारे में जान गइन हैं। बा, उ बुढ़वा सार का जान पाई? जान गइन हैं कुछ कुछ, ठीक है। वही सार सीआईडी में यहाँ काम नाय करत रहे कि हमरे दोनों जन के बारे में यहाँ जान पइहैं। हमरे सब जौन गोटी खेलित है ना। बप्पा बहुत होशियार ही, तू समझ नाई पावत हो। हम कहित है कहियो हमें छोड़ेउ ना, बस हमें एका भरोसा चाही। अरे दादा, हम तुमका कहाँ छोड़े जाइत है? हाँ, तो हमें छोड़ेउ ना जिंदगी में, ठीक है? नहीं, तनको यही मेर होइ नहीं सकत है। ये बताओ। का? बलाई तो लिहू है मौका पाई के। हाँ। और कुछ चाय पानी के इंतजाम किहा ही ना है? पकौड़ी बनाई ही तुमका खत्ती, चलो खाई लो। अच्छा। तब का? ये पतोहिया। का भा? पहले लड़का के पकड़ो और आगे तो ही चलवाए। फट दे वही पकड़ो। चलो, ठीक है, और का? चलो। बप्पा हमार जानी नहीं पावत हैं। हाँ। और अपने लोग नीक से मिली ली तो हमरे घरे आराम से चला आवत है। बाय, वह बुढ़वा सारे का याददाश्त कमजोर होइ गया है, ओका कुछ ना आवत जात है हो। कहूँ भौजाई उजाई मार होती तो मिली नहीं मिला। हाँ, बतिया सही। ए, ए, का करत हो तू? हाँ? का करत हो? कुछ ना है, वो थोड़े ऐसे कुकुर आए रहा ना मरा, तो वह कहत रही कि थोड़े फेंक दो, डरात रही भाई, डरात रही। अब हम जात रहे रास्ता, तो बलाए नहीं, नहीं से। ए सारी, कुकुर मरा रहा कि नाय मरा रहा, वका तो नाय पता है, लेकिन तू जरूर मरबो आज, तू जरूर मरबो। यार, यार, यार। अरे कहाँ? के यहाँ आओ, के यहाँ आओ, के यहाँ आओ। जा, जा, जा। कहाँ जा? कहाँ जा? जाए का? पहले कहाँ इनसे जा? ई पूछो कि कुकुर मरा रहा तो कहाँ गए? ना मारो बप्पा। बप्पा ना मारो। आए? बप्पा के हुआ तू नाक कटाए लियो है? यहाँ सर। इन्हें तो ऐसे का और मारो की आदत। कहाँ रहा थे रे? आ? कहाँ रहा? हुआ, हुआ, हुआ का? हुआ का? घिसियावन ढिवा। के का लड़का हो रे? अब एका का करबो? कुकुर साथ तो हुआ से आ रहा। ए बप्पा, ना मारो बा। ए, अब तू ना बचावत का पकड़ तो एका, दो तीन ठो एका जड़ दे। कौन है बचावत? हम बहुत दिन से तुम्हारी रासलीला देखी थे बच्चा। अरे छोड़ दे भौजाई, का तू? भौजाई ना, ये मने बहुत दिन से देखी। हुआ है। का कुछ नहीं कर रहन बप्पा। तब ई का करत? ई हुआ से वह गौवा से घरा का करे आवा? वह कुकरा मरा हुआ देख। तो तोहरे गाँव में नहीं ना रहे, तोहरे गाँव में नहीं ना रहे, ना हम ना रहे, कहाँ कुकुर मरा रहा? कुकुर मरा रहा तो कह दिया। देखा, अरे, भाग के तो जाओ ना। के बाद जोरते मरी जाबो। एक महीनवा से मारते ना आए हैं। ठीक है, का कह रहे कि बुढ़वा चूतिया है? बुढ़वा तुहका चूतिया देखात है। अच्छा, रह दे बप्पा, मारो ना, क्यों मारे नहीं चाहे। यह डंडवा सब मार के मरिन जा। अब ना आई चाचा, ना आई, अब छोड़ दियो। अइबो कैसे ना, अब तो अवही परी। का मतलब? या देखो, हम हरकत जानत है। ई लागे शादी ब्याह करो। कैसे शादी करी? ऐसे शादी करो। ए, ना हो पाई चाचा, हम शादी वादी ना कर पाए इनसे। काहे ना लिया तू, जब पप्पा कहा थे तब। हम ना कर पाई भाई, तू का, शादी तो तोहरे साथ खानदान में कि अगर कोई निकरे है ना, तो वो ना रोक पाई। हमरे लायक तू ना है, तुझसे शादी वादी ना कर पाए, ठीक है? ये का कहत हो? एक काम कर, नहीं करबे शादी? हम ना करब। बंदूक निकाल ला, तारा सामने इनर का काम के नहीं बहनी, ना मारा कूट कहीं ठाव। बहनी ना मारा, देखियो, यह कहत रहो कि हम तुमसे वादा करी। अरे कब वादा किया ना तुमसे भाई, हम तुमका जानते ना हम। वही वादा करे हो कि हम तार साथ जनम ना साथ छोड़े। हम ना जाने थे तुमका। क्या कहना जान? इन्ना हमें कोनो वास्ते ना है भाई, हम कहाँ जानी थे? पकड़ तो का। जानत हो कि ना जानत? जानत हो कि ना जानत? ना, ना। जानत हो कि ना? हाँ? जानत हो कि ना? जानी थे, जानी थे। जानत हो? हाँ। हाँ? हाँ। ब्याह करबे कि ना? ना करब। ना करी। करब, करब, करब। ना करी। करब। रह दे बप्पा, कहीं करब। करब। माला दे, माला पहना, पहना। हम आज एक महीना से तोहारी देखित है। तू अपना ना पहना। ना, ना, पहना, इन्ना पहरावो, और यहाँ तुम्हें पहरावो। पहना। पहना सर, पहना। अब जौन तोहार दिमकिया मुखिया घूमा है ना, अब सब फ्यूज कइ देब। केका पहनाई? वका पहना। पहना। अब हाथ पकड़ सारी, हाथ पकड़। या, या, या। वका हाथ पकड़। अब लइके अपने घरे चला जाए। सीध कायदे से। अब बिटिया के हमरे तनी भर तकलीफ परा, तो जान लियो सबे गड़ासा काटत। वो तो दादा, तुमको खुशी हो जाए। अगर बिटिया के हमरे तनी भर तकलीफ परा, तो सबे गड़ासा काटत है ना? आय? हम तोहका सरऊ फरसा से काटब, फरसा से। हाँ, अब छोट छोट काट के मछरी खवाए। मेहररुआ निहाई। अलग तो हमार शादी बियाह हुआ, तब बियाह में बुलेट मिलत। यहाँ बुलेट ले है, बुलेट ले है, बुलेट। लेबो, बुलेट चाही? हाँ, ये लागे बट्टे कह दिया। नहीं, नहीं। लेके जा साले। अब एक बात बताए दीत, अब हमरे दुआर अब कदम ना रखियो। चली जाओ चुपाई मार इनके साथ। और अगर बिटिया के तनी भर तकलीफ परा, तो बताए दीत है कि तोका हम बोटी बोटी इतना छोट छोट काट काट कर नदी में पौड़ाई। भाग सारे, चल, भाग। चलो। भाग सारे, भाग। चलो, एक काम से और फुर्सत मिल गवा। ये करत रहे दोनों जने। का था? चाहे जवन करत रहे, समाज में अब बेइज्जत तो ना होक है। जे गाँव गढ़ी देखी ना, अब उनके मुँह पर काली पोत जाई कि वही के साथे हम भेज देहन भाई। हाँ, ये ठीक है? ठीक है। हाँ, अब दिक्कत ना है, ना दर, ना दहेज, ना कुछ। हाथ पकड़ाए देहन, ले गए चलो, सारा। ठीक है, चलो। हे बाबू, रुको। का हो? अब तू घूघूट का काढ़ लियो हो? अरे, अब ससुरार में आई गए तो घूघूट ना काढ़ब तो वैसा है। हम कही था ना, हाँ। जाओ पिसान उसान ले आओ, हमार नजर उतार लियो, हम ही खड़ी, तू जाओ। तहार नजर ना, पाँचों राज उतार लेबे, ठीक है? कहूँ हमरे मर्जी के मालिक के शादी नाय भा है। नाय भा है? हाँ। मने तू हमसे प्यार करत रहे हो, कहा तो कि हमरे मन का शादी नाय भा है। हमरे मर्जी के शादी नाय भा है, जबरदस्ती के शादी हुए। तो ना उतरबो? हम ना उतारब ऐसे, तू चलो तो बताई। आई थी, चलो गोड़ धइ ली था। हाँ, गोड़ धइ लियो। चलो, आओ। तोहार तो गोड़वा धरे भुलाई गे रहे, धइ ली तो। आशीर्वाद दियो, सदा सुहागन रही। ई का मेहररुअन घतन तू तो रुआवत हो दादा, हमसे इतना प्यार करत रहो, आवाज को रुआवत हो, माला वाला निगार के धइ दी था, हाँ? हे बाबू, काहे रुआवत हो? 50,000 तिलक, सोने के चैन, अंगूठी, बुलेट मोटरसाइकिल सब चला गया। ओहो दादा, अरे बाबू, हमसे बढ़ के नाई है दादा, तू कमाई लेबो और ले लेबो। हमार गोड़ी बहुत नीक है, ठीक है, रोओ ना मेहररुअन घता। हमें पाए खुश होए के चाही, तब तू रोवत हो। अरे का खुश होई, हमार मर्जी नाई रहा कि हम तुमसे शादी कैली। हम तोहरे साथे ना, सुनो, तोरे साथे खाली टाइम पास करत रहे, मिलत भेटात रहे, बाकी हमरे मन में तनको नाई रहे कि हम तुमसे शादी कैली। फंस गए, फंसा तू कौन चीज के वादा करत रहे हो तब? तब तो हम बाद में तो धोखा दे दी, तो हमारे पापा जबरदस्ती शादी ना कराए होते। अरे यार, जब वादा हम तुमसे ना करी, तब तू हमसे मिलती भेटाती हो? तो ठीक भवा, कहा थी नु, जोड़ी बन के आवत हो तो भगवान जोड़ी बनाए रही। ठीक है? पता नहीं कौन में जोड़ी बनाई। मने हम नीक नहीं है? हम अपने मुँहे का कही कि तू नीक ही कि बेकार ही। अच्छा चलो, अब ना रोओ, अब हम चलो बनाई बनाई खाना पीना खाओ, आराम से रहो। तुहूँ अकेले हो, जानत हो, तब का हो, आई गए तो तोहार सेवा पानी करब। जा भगवान, इतना तो बिटिया नहीं रोवत ही जब गौने जात ही, जितना तू रोवत हो। चुपाई मरबो कि ना मरबो? हम छोड़ के जाब ना, जिंदगी भर रोओ चाहे गाओ, रहब तोहरे ही पे। बताई दी? हाँ। तो हमें छोड़ के अलग चली जाओ ना। गजब तू कहत हो दादा, शर्म नहीं लागत है तोहरे? सुनो, तुमसे जस प्यार करत रहे न, वैसे प्यार करब, खाली सदिये तो ना भवा रही। नहीं, चलो। तू जा अपने बप्पा के यहाँ संभाल लेव ना, कही तो बप्पा हम उन्हें पसंदे नहीं करी खाए। दिमाग ज्यादा ना लगाओ, अब शादी होई गए, जयमाल होई गए तो शादी होई गए, ठीक है? वहाँ नौटंकी हमें ना बताओ। और चलो, ये सब बात कहानी खत्म करो और चलो, हम खाना पीना बनाई था, खाओ पियो, ठीक है? मने इनके देखो, केस कहा थे कि हम तोका पसंदे नहीं करीत है। किचनवा कहाँ है तोहार? कहाँ है, कौनी ओर है? उ का वही नहीं आए दादा। तो ठीक है, हम जाइत है, चाय पानी बना के लेके आइत है, बैठा रहो। घर चाय पानी पियावत रही। पकौड़ी खा भारी पड़ के दादा, नाहीं जानत रहे, नाहीं, ना खाई, ना खाई पकौड़ी अब की हम। होशियारा हइगा। का के? का हो दुलहिन? अरे, घास वास कुल नोचे डारत ही हो। कुल सफाई दी, देखत कुल बहुत मासा काटत है। घास तो बहुत बुरा है। लेकिन ये बताओ। का? वही दिन बाबूलाल के घरा में ही है। हाँ। पकड़ गवा है तब आयु काहे ना है? क्या पकड़ गया है? अरे नहीं, दोनों मिला। हे बहिनी, का कही, हम रहबे नहीं के, नहीं हम तुरंते अउते हैं। हाँ। और का भवा? का भवा, का बताई हम तुमका? गन दौड़ के पकड़ेन। मने मारा पीटा गए तो बहुत ही, निकल हुए शायद जयमाल द्वारा शादी होइ गई उनका। शादी होइगा तो बढ़िया भवा, कम से कम अंते कम शादी ब्याह करते तो 5 लाख रुपया लागत और पैसो बच गवा। अरे अब का कही, चटपट कराई दिन घर ही, मंजलियो पहिया नाई भेजिन, वही ठाव कई दिन। वैसे ये मेरो करे के ना चाही। तब का करें, इज्जत के इज्जत बच गए, तब का? पैसा के पैसा बच गए। अब हंसी खुशी से अपने घरे आवत जात ही, बढ़िया से करत खात ही। चलो, कई दिन तो बढ़िया किहन, वैसे कुल ठीक नाई रहा। उन्हें समझाए के रहा अपने बिटिया कहीं है। तो मेरे गाँव जवार का कहीं है सब। सब तो बतिया है, ये है। निकल लड़कवा कहत रहा, "हम सदिये ना करबे।" हाँ, कहे, "हम ना करबे इनसे शादी।" झूठा फंसाए रहा। हाँ, अब जाना तो आजकल इज्जत लिए वाला सभे है, बनाए वाला के है? बनाए वाला केहू ना है। तो जबरदस्ती कराई दिनी शादी बियाह, तो मनो जानो अब राखे है। चलो, हंसी खुशी रहत है, अच्छी बात है, अब का कही एकरे अगवा। चलो ठीक है, और का? तब का के है, घसे उसे नोचत ही? हाँ बहिनी, का कुल सफाई दी, कुल बड़ी उसियारा लागत है घसे की वजह से। ठीक है, तब सफाओ, और का, हम जाइत है घरे। जाओ, टाइम पाइब तो आइब तोहरे घर, आए? ठीक है, और का? बाबूलाल भैया, हे भैया, कहाँ हो? आओ तो हियाँ। का भौजाई? वह हरिया पिछोरवा का करत हन? कपड़ा उपड़ा धोए ना हुआ है, फैलावत रहे। फैलाए ले? हाँ, फैलाए। और का हाल चाल? बढ़िया है, अपने बताओ का हाल? हमार तो ठीक है, लेकिन कुछ सुन पाए है भैया? का सुन पाए? बिटिया के का अरे, बिटिया के नाव ना लियो, बिटिया के नाव ना लियो, ओके नाव सुनी से तो हमार खून खौल जात। रिसियाओ उसियाओ ना, जौन होएगा, जौन होएगा। अरे, तो अब का बताई हम? लड़के तो गलती करते हैं। अरे, करत है, लेकिन अब ये मेर गलती थोड़ी करत है भाई कि इतना जान लो, मोह मोहब्बत से पाल पोस के इतना बड़ा करा गए, ओकरे बाद में तनी भर नाय सोचिन समझे। तब भैया, बतिया सही है कहा था। तब? लेकिन खोज खबर कुछ ले लिया। कमन खोज खबर ले ली? बिटिया हाल चाल आउ का? हमार गुस्सा शांत नाय भवा। हाँ। अरे ऊपर मन से कहा था, अंदर जियरा खुरचत होई। अरे देखो, चाहे जवन होए भौजाई, लेकिन अबहीं हमार गुस्सा शांत नाय भवा है। अब जब गुस्सा शांत हो जाई तब देखा जाई भाई। जैसे देखो, एक चीज ये है कि नाक नाय कटा हमार, यह लिए नाक नाय कटा कि अगर भाग गए हो, कौनो के साथे भाग गए हो, तब बड़ी दिक्कत रहा। लेकिन अपने मन से भाई हम शादी ब्याह जब करवाए दिहन, तो कोई मुंह में बत्तीस दांत ना आए जे कह दे कि फलाने बिटिया भाग गई। तब भैया कहो, सही कहा। वैसे कहा कि नहीं जानत रहे गाँव में, देखी ना तो हमसे बताए रहे भाई। तो उन्हों सबसे हाथ गोड़ जोड़ लेन कि कोई ना कहो। और ओकरे बाद में हाँ अपन शादी ब्याह कर दिहन, अब गई आराम से रहा, अपन जिंदगी काटे भाई, और जब तक हमरे गुस्सा लाग है जब तक ना करबे। अच्छा ठीक है, जौन होएगा जौन होएगा, लेकिन हाल चाल ले लिया करो। अरे अब गुस्सा शांत होई तो देखा जाए भौजाई। देखा जाए। अरे मने अब का कोई आपन उ छोड़ देत है भाई, लेकिन अब तो बतिया ठीक है, देखो कितना मेहनत से पाल पोस के बड़ा करो। समाज का का करे के, चार दिन चिल्लाई है, ओकरे बाद में हम उन्हें तो अपने आप से मतलब रही भाई। चलो ठीक है, जाओ भौजाई ना। हाँ, वो है बाल्टी में बिल्कुल कपड़वा रखा है, फैलाए दी। हे, हे। का? उतरो आओ तो। अकेले उतार नाई पावत है। पटक दी मुड़वे पब्बा तोहरे। रुक जाओ, तुमका हम बताई थे। एको काम करबो ना करिहा, कुछ कह दे तो कहिहा अपना कह ना लेती हो। 3-4 बीघा में बुआ कहाँ ही इतना खाद बच गया है। तो ठीक है बुए, काहे केहू दूसरे काम करत रहियो, आपन काम करत रहियो, खात ना आई हो। तू नहीं खात हो, तू तो घूमत हो। तो हम घूमब? घूमबो। ये काम हम ना करब घर के, ठीक है? जबरदस्ती के शादी भा है। कौनो समझौता वाला शादी नाहीं भा है कि हम तोरे साथे गन्ना गन्ना चल के खाद बोवाई और तोहार काम करवाई, ठीक है? अच्छा। हाँ, तोहरे काम मने हमरे है कुल। तोहरे काम मा खदेरू हाथ ना बटावे जइहैं। ठीक है, वो तो पछतावा तो होइ गया है। पछतावा होइ गया है? हाँ, तो जौन समझा चाहो, जौन समझ लियो। चलो बजारे तो हमरे साथे। बजारे? हाँ। चलो पैदल। पैदल? हाँ। काहे, केहू का जाओ, गाड़ी वाड़ी मांग लियो। तहार बाप केहू के यहाँ गाड़ी बनाई दिहे नहीं हो कि गाड़ी दे दे हैं? एक बात बताई दी? हाँ। जब प्यार करे रहे हो ना, तब ई नाहीं सोचे रहे हो कि बप्पा हमार गाड़ी दीहैं, ठीक है? ये चलो, हम खाली तुमसे प्यार वार बस दिली ख्वाहिश वाला प्यार नाहीं कर रहे हैं, ठीक है? कहि दिया तब मिर्ची लाग जाए। का कहि देबे रे? हाँ। का कहि देबी? का कहि देबे? ज्यादा बोले के कोशिश करबो तो मार देबे झापड़ पर, गिर जाबो तुरंत। तब तो तू कहा रहे हमार बाबू, तू हमरे जिंदगी में आयु है, हम बहुत खुशी है, ई है, वो है। हाँ, तो कहत रहे हैं, तब कहत रहे हैं कि जबरदस्ती जब तहार बाप हमरे खिया भेज दिहिन, तब नाय कही थे ना। ई ना चल पाई, ठीक है? चली कैसे ना? तू अपना एक दिन ना चल पाई कि प्यार कई का ऐसा छोड़ के चला जाओ, शादी होई गा है, अब चलो। देखी तो तू का करत हो। तब करे हो, अपन रहे हो ऐसे, गुलाम खत रहे हो, गुलाम बन के रहे कोई तो रहे हो। ठीक है। हाँ, ठीक ना है तो कहूँ पे ठीक है। ए काका, ए, या ले बहिनी फोन लगाए, वो तो। कवन बहिनी फोन लगाए? तहार बिटिया लगाए, फोन और बताओ कि कहूँ मारे पीटी नहीं, ठीक है? मारे नहीं? हाँ, या ले फोन की बोलो। तो तोहार नंबरवा कहाँ पाए बच्चा? हमार लिहा नहीं, ले बोलो। हेलो। हाँ बप्पा, नमस्ते। खुश रहो, खुश रहो। का बा बिटिया? बप्पा, तू हम्मा छोड़ दियो ना। अरे छोड़ नाहीं दिहन, भवा का पहले का बताओ तो। हम्मा मारी ना। काहे मारिस ऊ साला? दहेज खत्ती। दहेज खत्ती? सरऊ जब पहले रंगरलिया मनावत रहे तब नाहीं जानत रहे, दहेज खत्ती तुका मारिन, उनके सार के तो हम खून पी जाबे, खून। का ते हम जबरदस्ती शादी कइके लइके आने, एको काम अपना नाहीं करत है, कुल हमसे करवावत है। अच्छा। तो तू परेशान ना हो बिटिया, उनके तो हम बताए दी थे, धज्जिया उड़ाए दिया, धज्जिया। तो तब से पठाई दियो, तब से आयो ना एको दाई, वो अरे तो ताना हम मारत हैं। जैसे समाज के हम्मा देखे के भाई कि समाज हम्मा ई ताना ना मार पावे कि भाई बताओ, छइयो महीना ना बीता, बिटिया यहाँ आवे जाए लाग। तू सबके देखत हो, हमार नाहीं देखत है। अरे तू परेशान ना हो, ठीक है? अब हम बस अब बहुत जल्दी मोड़ बहुत खसक गवा उनके ऊपर, तोहरे ऊपर हाथ उठाए दिन, इतना हम मने वैसे पालन पोषण है तू का, हम सर ऐसा मरिहैं पिटिहैं, तू परेशान ना हो, हम आइत। का तो तोरे के होइए ना, हम चाहे मार डारी। अरे बताए दे कि भाई बाप हमार जिंदा बैठा है, तू का खाए ले हम ऐसे खड़े चबाए ले हैं, जानी? तो तू आओ जल्दी से, हाँ। ठीक है, तू परेशान ना हो, हम आइत है, आज ही ना आइत। ठीक है। हाँ, ठीक। लियो बच्चा, जाओ, अब मूड सनक गवा। मने उनका सरऊ की मजाल होत देखो, हियाँ तो आए रहा, जब घर मा घुसर घुसर मिलत भेटात रहे, तब नाय सोची ना, अब सरऊ में दहेज खातिर मारत हैं, इनके तो हम खटिया खड़ा कर दे। तू जाओ बच्चा, तू जाओ। हाँ, ठीक है, तू जाओ। होत देखो सार के, आज इनका खैर ना है। भैया, हाँ, कहाँ जात हो? का बताई भौजाई, जात रहन बिटिया खिया। अच्छा, तो हम समझाए रहा, तो दिमाग में बैठ गया बतिया। दिमाग में तो अब हमरे बैठ गवा, हमरे लाग है बड़ी गुस्सा। मुँह सरऊ हमरे बिटिया के मारिन। मारिन ही का? हाँ, अब अब्बे पहुँचे दे उनके घरे, अब्बे ही लाठिए लाठी मार आज उनके हम लटाए दिया। खून बहुत खौला है हमार। बड़ी नीक बिटिया रही भैया, जाए तो हाल सनेस लेके आए तो हमहू बताए। अरे हाल सनेस ला वही तो जाई थे भाई हम। ठीक है, फोन करे रही ना तो वो रोवत गावत रही कि बप्पा हमें मारत पीटत। कुल काम तो जाओ, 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 हाली से चला जाओ ले। हाँ, जाई थे भौजाई अब। का बताई, ते भर तबीयत खराब रहा ना। तो दवाई वाई ले लेती हो। अरे अब दवाई वाई लौट के आई तब ले भाई। ठीक है। हाँ, ठीक है, जाई। ठीक है, तब जाई। ठीक, जाई, टैक्सी कर ली। जाओ। सारे गोजरे के दे रहे हैं, सफाई दी दादा। बच्चा, अरे गोड़ वोड़ ना छो, गोड़ वोड़ ना छो। रो ना, रो ना, ठीक है। अरे, इतना पहले खड़ी हुआ। खड़ी हुआ बाऊ, उठाओ। ये बताओ, उ साला है का? पता नहीं कहाँ गए हैं। कहाँ गए हैं? खून बहुत हमार खौला है, आज उन्हें मार लेटाइ दिया। ठीक है, तू चुपाओ और रोइबो तो हमारा और खून खौले। इतना दिन के बाद देखन हम बप्पा, कितना झुराई गए। तब देखो, अब बहिनी अपने हाथे बनावे खाए के पड़ी तो ऐसे सब तकलीफ रहत। चलो अंदर आओ, पानी वानी पियो बप्पा। पहले ओका सारे के बुलाओ। तो मोबाइल अंदर आवे बाटली है ना आए हैं। हाँ, ठीक है, हेलो। चलो। चलो, चलो। आओ बप्पा। बैठो बप्पा। अरे। खाना लगाई दी हम। लगाओ, लगाओ। बुलाओ, कह दो जरूरी काम है। हमें बताई देबो तब ना आई। हेलो, कहाँ हो? अरे घर आओ, तनी काम है। हाँ, हाँ, बनाए ही। तुमका खातिर छोला भटूरा बनाए ही, आओ। हाँ, ठीक है, जल्दी से आओ। ठीक है, ठीक। आवत है? हाँ, आवत है। गुस्सा न हो, हम जानित है, लेकिन मारे पीटे ना, समझाए दिहो सहूलियत से। यह गुस्सा तोहरे ऊपर लागत है। अरे बप्पा, का बताई, पेटो जरत है, पिठियो जरत है। ठीक है, आवे दियो, आवे दियो, पहले उन्हें हम कायदे से समझाए, अगर ना अब की समझे, तब फिर उनके दैवे जनिए कि का हाल होई। हाँ, ठीक है। हाँ। बैठो। पाए लगे दादा। पाए लागे, तू बड़का हीरो बना हो, तोहार चश्मा ना उतरत है। हाँ? ऐसे हम काटत रहे, वैसे बैठ गए हो। आओ बाबू, इधरिया बगलिया बैठो। किधरिया बैठो? अरे, ऐसे बैठे जैसे। सब हरकत तोहार हमें पता चलि ग बा। ठीक है, अब ज्यादा हमरे सामने होशियार ना बनो। बप्पा, पानी वानी पियायो? हम ये लाठी मुँह मा ओट देब, हमार बात ना काटो। ठीक है? का गुस्सा ना बप्पा, जाओ, जाओ ले आओ वहाँ से। नहीं, पानी में हमरे तू ना बाझ हो। पहले जवन बात करे आए ना, ओका बात करो। का? का? तो बिटिया के हमरे काहे मारत पीटत? कहाँ मारे ने हो तू का? मने हो देखो, बप्पा से झूठे तू लंका में आग लगावत हो। झूठा आग नहीं मारे अभी कल यहाँ। ओ बप्पा, इनके ऐसे चूटी काटे रही ना, तो ऐसे झाड़ दिया ना, वो खातिर मारे हो। ज्यादा तू हमें अकिल ना बताओ, ठीक है? समझाइत है अबहीं, नहीं तो अबहीं हमें जानत नाहीं हो। चार दिन का लौंडी लफाड़ी, तू हमसे अबहीं पंगा ना ले पाएबो। अच्छा बप्पा, अपने बिटिया को मुहात रहे हो? हम जौन बात करे आए हैं, वका बात करो। बदतमीजी करबे तो जूते हम डंडा मुँह मा ओट के बता दी था, तोहरे कहे हम कुछ ना बोली। रहे दे बप्पा, समझाए दी। चश्मा उतारो पहले, चश्मा उतारो। नीक लागत रहे थोड़े। हम मूड न सनका हमार, ठीक है? बताओ। हमार तबीयत खराब रहा, लेकिन जब हम सुन पाएन है कि हाँ, तू मारे पीटे हो, ठीक है, हम कहन चाहे समाज भाड़ में जाए भाई, लड़के बच्चा तकलीफ में यहाँ रही हैं, ई ना हो सकत, समाज का हम ना देखित, ठीक है, तब तोहार शादी ब्याह करवाए दिया ना। अब एक काम कान खोल के सुन लियो एक बात हमार, तनी भर उंगरी पिरान तोका ओहू लागे बताए ना, आवाजो बताई थी। अब हमरे लगे अब की शिकायत जब आएगा भैया, तो जान लियो कि तोहार सात पुष्ट याद रखी। तू परेशान तनको ना हो पप्पा, अगर इनके उंगरी पिराई ना, तो इन्हें दवाई लाए दे देब, खाए ले, हम ठिकाई जाई। ये हमें चूतिया उतिया समझत है का? मतलब, कौन में उंगरी पिराई? बप्पा जितना कहे उतना सुन लियो। कुल मिला के बिटिया के हमरे तकलीफ ना होवे के चाही। हाँ। और एक बात सुन लियो। हाँ। हम सुन पाए ना कि तू ओका भेजत मजूरी करत। कहाँ गई ना? वो अपने मर्जी से गई ना बप्पा। अपने मर्जी से ना है। अपना घूमत है बप्पा, हमें भेजत है। कमाए खुआए भसोट ना रहा है अगर ना, तो फिर ई सब कर्म ना करो। हाँ, तो का करे बियाह शादी करो भाई, तू कहा चाहत हो तो हम कहाँ किया ना है? हम दबाए दे बप्पा, जान लो हाथ ना उठाई। रह दे बप्पा, दामाद के ऊपर नया हाथ उठावे चाहे। तो दिक्कत ना है, पाँव ना पूजे हम जुटते, हम काट देते यहाँ पर। ठीक है, कुल मिला के बदतमीजी ना है, बिटिया हमार कहूँ ना जाए, कमाए के लायक तुमका खवावे पड़ी। पूजे हो चाहे ना पूजे हो, दामाद होई तो होई, माने के पड़ी। हाँ तो मानित है हम, लेकिन बदतमीजी करबो तो ई ना सोचे कि हम उनके पाँव पूजे हैं तो उन्हें हम कुछ ना करें। ठीक। बताए दी थे। अब हम जाइत है, अब शिकायत हमरे लगे ना आवे। खाना वाना बप्पा खवाए के तब जाए। हे, ई एकदम पगला है लागत है भाई। जब कही तो बिटिया खिया ना है, हमरे पानी ना पीबे तो खाना की बात करत हो। सुनी ना शिकायत अब। नहीं पप्पा, ना सुनो। ठीक है पप्पा। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। तो बैठो तो। अरे पप्पा के सामने तू खूब बोलत रही हो, आए? अब ई पप्पा ई रस्ता में ही गोहराए देबे, ज्यादा कुछ कहबो तो। सफाई दी देखिहैं तो लिहाजे हैं। भैया। हाँ भौजाई। काव करत हव? अरे यह मछलियाँ हम कहत रहे कि पोछ ओछ दी, एका बेच दिहन है ना, तो आई जी, आई है ले जाए का। तो का करे के बेच दिहो? का करी रख के जब कोई चलवैया ना आए। हाँ। गए रहा काका वहाँ बिटिया की? गए ना, गए ना बच्चा। तो का है? का हाल चाल है? ठीक ठाक ही। समझाए आयन है बच्चा। मने ठीक ठाक से रहत ही? हाँ भौजाई, ठीक ठाक से रहत ही, समझाए आयन है। घर द्वार बढ़िया बना है? घर द्वार है, ठीक ठाक है। दिक्कत ना है, अब मारन पीटन ना है। हाँ, गुस्सा तो बहुत लाग रहा, लेकिन अब हम समझाए खाली चला आए। भैया एक बात कहबे रहन, लेकिन डरात रहन, कहन नहीं। का बात है, बताओ। भैया, हमहू जाबे रहन बिटिया के घरा देखे, अरे हाल चाल ले पाए। जाओ भौजाई, तोहरो बिटिया हो, कौनो महान दिक्कत थोड़ी। हम ऐसे ना जात रहे कि कहूँ रिसियाए ना जाओ तोहरे। अरे, अब का रिसिया जाबे, डर तो लगता है मने इनका कि भाई है, अब कहबो कि बेइज्जत करे आए, तो वो भैया। कौनो बात ना है। देखो, अब हम एक चक्कर जब गयन, तो गयन, और चार चक्कर गयन, तो गयन। तो एक काम करो, जब तोहार मन कही, तब जाए तू मिल भेंटाए। बहुत नीक बिटिया रहे, चाहे जौन काम तुरंते सुन जात रही। अब नीक तो रहबे करी, लेकिन तनी भर वो है कमीवा है बस, और का कमीवा का हो भाई? मने मारत पीटत तो नाहीं है? मारी ना तब तो हम गए ना भाई, तो वो है समझाए आन तो कहा थी कि मने कहिन कि अब ना मारब वारब। हाँ। अच्छे से रहा, बढ़िया से हंसी खुशी से, तब तो ठीक है। हंसी खुशी से रही है, अब समझाया है, अब दिक्कत ना है। और ना हुए कहियो चलो दुइ चार दिन में तो घूम आवा जाए, हमहू चला चलब और का फिर। हाँ, तब बताओ, तब सथवे हमहू चली चलबे। ठीक है, ठीक, जाओ भौजाई ना, अब आवत है, अब लदावे है। तो ठीक है, लदाए दे, तब जाए के हम हाँ, भैया। ठीक है, जा। घरे काम परा है। ठीक है काका, तब जाए। हाँ, जा बच्चा, जा। जाओ, गौवा भर बिटिया टेंशन में हमरे हैं, बिटिया तो ठीक है रही भाई हमार। ए, उठ रे, उठ, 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 उठ। का होई गए? जा खाना ले आओ तो। कुछ लायक धरे हो जौन खाना बनाए के दे दी तुमका? हम सौदा लाओ कहा तो कहा तो हमें पैसवे ना आए है। हम कमाए के खाए तब तो अब खाना बनाए के देबो। तब ते काहे नहीं कमाती रे? ते काहे नहीं कमाती, हाँ? दूसरे जगह मनई आई है तो हमार का बाल पर इतना मैंने मार डाली, मार डाली। ओए, या लंगिया आओ तो, या लंगिया आओ। आज अपने आँखी से देख ली। खड़ी हो। काव कहत रहे, ना कि नाय मारी पीटी था? हाँ? ना, मारल ना रहे। अब वही समनवा, तू समनवा, समनवा दबाए दे तोका, और तू जाबो मर। अरे राय दे बप्पा, राय दे। चुप रहो। ए, बताओ लड़की सारी। ऐसा मारा। बताओ सारी। अब बताओ, मरबे फिर बिटिया? हाँ? सिनवा पिराइला। सिनवा पिराइला? तू सरऊ? छोड़ दे बप्पा, राय दे। बैठ, उठ के बैठ। बैठ। तू भैंसा नहीं आई तो हमार बिटिया तू का खवाई? हाँ? बोल, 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 बोल। तू सारे ते मरबे, मरबे हमरे बिटिया, मरबे, मरबे। ना मारा बप्पा, ना मारा। बप्पा, बप्पा अब आवत। अब कौन? मारे खातिर। ये क्या हुआ? मैं चाहे जाऊँ, तोका का करे के हो? हमार का की हुआ? का? रवैया देखो, रवैया देखो सरऊ का, बिटिया मन निहाय। कब मारा था नासिक बिना वजह के। खाना करना चाहिए तो नाई दे रहे तो मार दी। तो जब वही हम सोचत रहन वही बहरवा खड़ा, तोहरे पिछवा आयन, ठीक है, वो कमाए लाई तो तू खाबो? नाही बप्पा। तब तू कैसे, तब तू कैसे कहे? हाँ। कैसे कहे? हम कमाए लाई तो देखती हैं। तब तू काहे नहीं लायो कमाए? काहे नहीं लायो? काम नहीं लागत तुम बप्पा। घूमत हो, घूमत हो गौवा भरे में, तोहर काम नहीं लागत है? चौराहे खाली जात और कुछ नहीं करत है। अपने पप्पा से। कौन है बेचारी जब आँख से देख लेना। अबही हम तुमका परसों, परसों देखे रहे तू, चार ठो गहल्ला के साथे घूमत रहे हो। ठीक है, परसों देखे ना। भैया, ये रोज ऐसे मारत हैं, इनके चाल चलन में ठीक मारत है। मरबो, एक काम करो, पुलिस का फोन लो। यार, डंडा फोन डाल के तू लगाओ, फोन लगाओ बिटिया, लगाओ। मोबाइल का धरे? नहीं पप्पा। दहेज खातिर पप्पा ताना मारत है, दहेज हाँ, तो हम वहाँ दहेज के समय लगाए इनके ऊपर सरऊ के। हाथ जोड़ी तो अब पूरा ला मोबाइल। तू आई के तो पुलिस ना ना, रह दियो, रह दियो। आज कसम खाओ कि आज के बाद हाथ ना उठाई। तू मोबाइल निकालो इनका सरऊ का। कसम खाओ तो ना लागो। हम कान पकड़ी थे ना, अब तोहरे ऊपर हाथ ना उठाई। और दहेज वहेज के बारे में कभो ना कुछ कहबो। कुछ ना कहब, हम परदेस चला जाब ना पप्पा, हम परदेस चला जाब। परदेस चला जाब? हाँ। तब के दियो का खर्चा? हम देबे। अगर अब दोबारा शिकायत आए गवा, हाँ। तो अब की पुलिस ना बुलाए। हाँ। यह पिस्तौल रखा है घरे पे, ठीक है? और लाए के जान ले, यही लगाए सीना और धाए से गोली मार दिया। हे बप्पा, तो कानून अपने हाथ में ले लेबो? कानून, कानून, हमें फिर बाद में फांसी हो जाई तो दिक्कत ना आए है। हाथ में ना ले लियो कानून। कान पकड़ी तो ना, ना गलती हुई। कह दिया, दोबारा अगर हम गलती करी तो सोरी मांस खाई। कहो, कहो सारे, कहो। अब कहो। हाथ जोड़ जोड़ी तो कह दे नहीं, मार दिया भड़ाक से, कहो। फोन लगाते, पुलिस का फोन लगाते, फोन लगाओ, कह दियो। कह ना दिए, ई कही तब ओकरे बाद ओका माने परी ना, उ जानत तो है बतिया। हाँ। ते फोन लगाओ, निकाल मोबाइल, निकाल, निकाल। तब काहे नहीं बोलत हो? दबाई दे मुँह। हाँ, कसम खाए थे, कसम खाए थे। हाँ, तो कह दो कसम खाई थे, अगर हम आज के बाद उंगली उठाए दिए तो सोरी मांस खाई, कहो। कह दे अगर कौनो चीज बोली ताना मारी तो सोरी मांस खाई, कहो। हाँ, हम मांस खाई अगर बोली ताना मारी तो। सोरी मांस खाई, यस कहो। सोरी। हाँ, कह दे आज के बाद उंगली लगाई दी। अबही बात नाहीं पूरा भा, कह दे आज के बाद अगर उंगली लगाई दी और नाहीं बोली ताना मार दी तो हम सोरी मांस खाई। कहो। हाँ, ठीक है। ठीक ना है, जौन कही तब का कहो। आए तो खाए, तो कितना खाए? तुम जौन पप्पा कहा तुम का करो ना, हम नहीं जानी। मार दे खोपड़िया, बढ़िया। पहले लठिया, लठिया मारो, बाद में बतवाए। अब मार दे खोपड़िया फाड़ दे, कहो, कहो जल्दी कहो। आज तक तू का बचौते रही गए। हम बोली ताना मारी तो सोरी मांस खाई। हाँ, और उंगली लगाई दी तो। उंगली लगाई दी तो। हाँ। हाँ। तोहार हम कलाबाजी देखत देखत बहुत गैर कचाए। रह बप्पा दो चार दिन। दो चार दिन ना, अब्बे मार दियो, अब्बे बेहोश हो जाबो अब्बे। ठीक है? बैठो बाबू, बैठो, बैठो। अगर ई तनी भर ऊंच आवाज में अगर बोल दी तो हमरे लगे तुरंत फोन लगाओ। हाँ, ठीक है पप्पा। चलो भौजाई, चलो, अभी नहीं मिल गवा इनके करने के। अगर जान ले ओकर उंगली पिरान, तो तोहार हम जान लो सात पुष्ट ऐसा उल्ट के पलट दिया। अब तंग खरास करवा, लठिया, लठिया परे। चलो भौजाई। बहुत जांगर है सारे की। सारे? बप्पा हमरे सार कहा था तू? अरे, वैसे मजाक में कहें बाबू, अब कुछ ना कहा जाए, तुका कुछ कहा ना आए, अब आए। कुछ कह देबो तो अबकी तुका मारे डरी, अबकी तो छोड़े देही ना।